सरकार एक नया नियम लागू किया है, जिसका नाम है यूजीसी। क्या आपको पता है इसके बारे में? हाँ, पता बा हमका। जेसीबी एक मशीन है, जौन कि घंटों के काम मिनटों में करत है और माटी खनत है और मनई बहुत आसान काम होइ जात है उसी करे के बाद। जैसे कि आप सभी लोग जानते ही होंगे कि भाभी जी को ये नियम के बारे में नहीं पता है। जौन भूजा बाटे ना, निकोलो ना बाटे ना, हम निकोलो देब, इहो जान। ये बताइए, यूजीसी के नियम के बारे में जानते हैं? नहीं, ये काम पहली बार सुनत ही। अच्छा ही बतावे, ई गाड़ी चलावे में लागत का? हाँ साला, इस गांव में इतने बड़े बड़े कुत्ते हैं कि हमें इंटरव्यू ही नहीं लेने दे रहे हैं। ये साले हमारा ही इंटरव्यू ले रहे हैं कि तुम कौन हो, कहाँ से आए हो, क्या करने आए हो। अरे हट। तो भैया नमस्ते, आप सबकी स्वागत है हमारे न्यूज़ चैनल एसबीसी में। तो जैसे कि आप सभी लोगों को पता होगा, एक नया नियम लागू हुआ है जिसका नाम है यूजीसी। ये यूजीसी नियम क्या है और क्या नहीं है और इसमें फायदा क्या है, नुकसान क्या है, ये हम आपको आगे दिखाते हैं। तो आप लोग हमारे न्यूज़ चैनल एसबीसी में जुड़े रहिए। घरे में हमही न अकेले यही काम करे बिना, मनई तो यही ना, हम तो यही नौकरानी, चाहे जितना काम करे, हमरे तो थकाई लागत नाही। सब अपन आराम से हाथ गोड़ धोए के बैठे रहे घरे में, खाना पीना हमइन बनाई, हमइन गोरू गोरुआरी करी। चाची जी नमस्ते। तोरे अखिया मोतियाबिंद होइ गया बे का? तोका हम देखात ही चाची हैं, इतनी सुंदर सुशील लड़की तोका चाची देखात ही हम। अरे भाभी जी नमस्ते, गलती होइ गई। हाँ। तो भाभी जी, जैसे कि आपका पता होए, सरकार एक नया नियम लागू किया है जिसका नाम है यूजीसी। क्या आपको पता है इसके बारे में? हाँ, पता बा हमका। तो जैसे कि आप सभी लोगों को पता है कि भाभी जी को पता है यह नियम क्या है, कैसे है, क्या नहीं है, तो ये आपको बताने चल रही हैं। तो हमारे दर्शकों को आप बताइए क्या है ये। हाँ भैया, अरे नमस्ते, आप सब सुनत जाए। जेसीबी एक मशीन है, जौन कि घंटों के काम मिनटों में करत है और माटी खनत है और मनई बहुत आसान काम होइ जात है। उसी करे के बाद बड़ी बड़ी जैसे दीवार वार, पत्थर उत्थर रहत है, उ गिर जात है आसानी से। अरे भाभी जी, हम जेसीबी के बारे में नहीं पूछ रहे हैं, हम पूछ रहे हैं यू नियम, एक नियम लागू हुआ है ना, इसके बारे में आपको पता है कि नहीं? ना, ये का तो हमका ना पता बा। अगर कोनो नौकरी अच्छी होए ना तो बतावा। एक जने हमरे घरे में खटिया तोड़ तोड़ा रहत है, उनका हम जरूर ओमे भर्ती करा देब, चाहे हमका 200-400 रुपया देइन का पड़े। वो आराम से गोड़े गोड़ रख के बैठा रहते हैं, मनई कितना काम करे, गोरू गोरुआरी करे, खाना पीना बना, खेत बाड़ी देखे, पगलाई गई हम एकदम। अब भाई ये बताओ, कोनो नौकरी बा अच्छी बा ई ना? अच्छी जाई बेकारिन हो तो ऐसे ना, मतलब उनका लिया जा बस तू। तो जैसे कि आप सभी लोग जानते ही होंगे कि भाभी जी को ये नियम के बारे में नहीं पता है, इनको समझ में आ रहा है कि ये नौकरी है। तो ऐसा है कि आप सभी लोग ऐसे हमारे चैनल पे जुड़े रहिए, हम आगे आपको दिखाते हैं, क्योंकि इनका जो है दिमागी संतुलन जो है खराब हो चुका है। हमार दिमाग खराब ना बा, बता देत ही, ना इतना में तोका हम सही कह देब, इहो जान ले। जौन भूजा बाटे ना, निकोलो ना बाटे ना, हम निकोलो देब, इहो जान ले। जैसे शकल बा वैसे कपड़ा पहन ले, बड़े में चिन्हाते ना बा, आँख मुँह दाँत कहाँ बात है? अरे भाभी जी, मैं एक प्रेस रिपोर्टर हूँ, जो है कि क्या कि हम यहाँ की न्यूज़ जो है हम फैलाते हैं अपने चैनल के माध्यम से, दर्शकों को दिखाते हैं। हाँ, तो अच्छा, अपना दर्शक को दिखात बड़े, हम पागल है, कौन तरह से तो हम पागल दिखाते हैं? उठा चप्पल ना तो हम पीट देबे, मैं इहो जान ले कि चम्मर के निकल जाए यहाँ से। तो भैया लोग, आप सब अबे खड़ा बाटे है, भैया भौजी बनावत बाटे, हियाँ चढ़ा बाटे, मैं उठाई के घरे से ऐसे जुबियाई के, हम शकल दिखावे अपन चढ़ाए बाटे। तनिक सूरत शकल होत तो दिखौते, एक पदे दिखौते। ए, पगलाए गए, एक कोयरवा भरे रहे, फिर उतार दे। ऐसे एक एक मनई मिल जात है हमका। अरे दादा रे दादा, जैसे कि आप सब भैया हरे देखत हैं, यह गांव में कुकुरे से ज्यादा तो मेहरारू खतरनाक ही है। कुकुर खदेरे रहन, डांटे डपटे तो रुक ही गया, लेकिन मेहरारू को देखत है, मारे दौड़ते हैं। और रही बात यूजीसी के नियम के बारे में, तो इनका से का कुछ नहीं पता भैया। हमका लागत है पढ़े लिखे है ये नहीं है ये लोग। तो आप सब ऐसे हमारे न्यूज़ चैनल एसबीसी में बने रहिए। आप लोगों को दिखाने चल रहे हैं आगे की कहानी एसबीसी न्यूज़ चैनल की जुबानी। तो आइए। बतावल ले। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। तो भैया, हम आपके इंटरव्यू ले आए हैं। हाँ, तो भैया, दे ना पाउब, हमरे पास आए ना ई सब। अरे भैया, इंटरव्यू हम आपके ले, मतलब, बातचीत करे आई, कोनो सामान ना बा इंटरव्यू। अरे तो यार भैया, इतना समय ना है ना हमरे लगे, देखत है, 1 घंटा से गोड़त है, अबे गोड़ ना पाए। चली तोसी जौन आटे बैठ के बतलाई, हमारा काम और लटक जाए। भाई, पहले हमारी बात सुनिए आप, हमें लगता है आपको कुछ पता नहीं है। हम न्यूज चैनल से आए हैं, एसबीसी न्यूज चैनल। कहो, अच्छा ई बतावा। हाँ भैया। न्यूज चैनलवा में हमहू आउब का टीवीया में? हाँ भैया, देखिए, आप टीवी में आएंगे, कैमरा लगा है सामने, आप भी जो भी बोलेंगे, आप न्यूज चैनल में आएंगे। अरे यार, हटावा यार, हमका ई सब काम ना करे का भाई। हम देखत ही इहाँ कुदार लई गोड़त ही। हाँ, हम बंद करा हो ई सब, हम ना आउब वीडियो। अरे एक मिनट भाई, काहे को नाराज हो रहे हो? ऐसा ये बताइए, अच्छा। हाँ। आपके पास गर्लफ्रेंड है क्या? नहीं। हाँ? गर्लफ्रेंड नहीं है? नहीं। अच्छा, तुम ऐसा बोल रहे हो इसलिए ताकि हमारा इंटरव्यू ना ले, क्योंकि अगर हम इंटरव्यू लेंगे, आपकी गर्लफ्रेंड टीवी पे आपको देखेगी कि आप यहाँ पे काम धंधा करते हैं। हाँ, आप बताए होंगे कि क्या है कि हम बहुत बड़े अधिकारी हैं या हम बहुत बड़े कंपनी में काम करते हैं, इसीलिए। अरे यार, नाहीं भैया, ई सबको ना, ना, का सब बंद करा यार, फालतू की चीज बतावत हा। अब बियाह सेट होए वाला बा, सेट करा देबे तू सब। हमरे ससुरारी वाले जानत हैं, हम जौन आटे बहुत बनत है ना, अच्छे कंपनी में जौन आटे मैनेजर है। अरे भाई, पहले बात हमारी सुनिए, हम आपको कुछ नहीं कहेंगे। आप ये बताइए, यूजीसी के नियम के बारे में जानते हैं? नहीं, ये काम पहली बार सुनत ही। अच्छा ई बतावे, ई गाड़ी चलावे में लागत का? अगर लागत हो तो हम बिहाने जाके आरटीओ ऑफिस में बनवाए ले, परेशान न होइए। काहे लाइसेंस बन गया है, गाड़ी कागज कंप्लीट है, हेलमेटो लगा के चली थी हम। भाई, हमारा कहने का मतलब यार, ये कोई जो है वो कागज पत्रा नहीं है, ये एक नियम है। आपको पता है इसके बारे में कि नहीं पता है? अब कहाँ पता रहे भैया, ऐसन कहत हा तू सब। दिन भर जौन आटे खेते में भैंसी गोबर गोड़त ही और संझा खटिया तान के चदरा सोवत ही, का पता रहे? मूरी गाजर कुछ होबे नहीं करत हमका सबका। तो जैसे कि आप सभी लोग देख रहे हैं कि इस गांव में लगता है हमें सारे के सारे लोग अनपढ़ हैं। ए भैया, बोला जे फालतू, तीसरी में तीन बार फेल भाई। ओ, गलती हो गई, गलती हो गई साहब। हाँ। तीसरी में तीन बार फेल हुए हैं जनाब। अरे हे भैया, जनाब जनाब कहि के हमार पूरा पोले खोल देता यार। बताओ, बियाह सेट भा, अगर उ सेट हो जाए ना, यही कुदरिया से दौड़ा दौड़ा मारब तोका हम। अरे भाई देखिए, आपका शादी नहीं खराब होगी। हम यहाँ न्यूज़ चैनल के माध्यम से आए हैं और हम अपने दर्शकों को बताना चाहते थे कि यूजीसी नियम क्या है, क्या नहीं है, इसमें लाभ क्या है, फायदा क्या है या नुकसान क्या है, लेकिन यहाँ के लोगों को पता नहीं है, जैसा कि आप सभी लोग देखे। हाँ, हाँ, तो जा, अब हमका काम करे दे। अगर बाबू आइ जाइहैं ना कंचित खेतवा में, मार के ओलार देंगे, कहिहैं ससुर के नाती घरे निकरे, 3 घंटा हो गया है साले नहीं के बित्ता में खेत ना गोड़ पाया। तो भैया, आप सभी को अगर यूजीसी के नियम के बारे में पता होगा तो कमेंट में बताइएगा। हम आपको आगे मिला रहे हैं किसी और व्यक्ति से, देखते हैं वो बता पाता है कि नहीं बता पाता है। धन्यवाद भैया। हाँ, हाँ, धन्यवाद। जा, पता ना कहाँ चला आई है, पता ना कौन नियम लइके, हमका कुछ पता ही नहीं ना। अब सबसे बड़ी टेंशन होइ गई से अब बियाहे के, अगर साला बियाह उसट भवा, यही जान ले इनका दौड़ाई के मारब अगर फिर देखाई गइन गाँव हमरे तब। अरे दुल्हनिया, दुल्हनिया, बता। का बा बाबू? कहाँ गइन चोन्हर? पता नहीं, कहूँ गा होइहैं खाए होए के। तोका ना पता है कहाँ गा, पता है ना के गाँव? का हम उनका रखावत ही का? हाँ भाई, का रखबू? अपने तो घुसरी है घर में, जान तो मोबाइल देखत टिकर टिकर करत। तो मोबाइल ये तोहका देखा ना। देखा तो ई सब ना देखात बा तोका कि दुआर मुहार साफ कैली तनी के अच्छे से। काहे बोलत ना है ना? साफ सूंघा है का तोका? का हमका एक के काम है का? घर में का बैठी रही का? अरे घर में बैठी ना है ना, तेका बहार तो सकत रहू, सबेरवा से एको दाँव बहारे है कि ना है? एकदम बहारे रहे, आंधी बहार के गिर के तो हम का करी? चला ठीक है, दोबारा बहार लू, हम उनका हेर के आवत है कहाँ गा। हाँ तो जा, हम बहार लेता। हे बिट्टी। हाँ। तू केतना पढ़े बाटू? हम तो पचवीं पढ़े ही, काहे का? अब का बताई तोका, सरकार एक ही नौकरी निकाले बा यूजीसी वाली, सब भरत बाटिन फारम। अब तू पढ़े लिखे होते तो फारम न भर उठत। तू कहाँ पता पाऊ हू? अरे एक ही आदमी आ रहा, माइक ओइक लेके बहुत बोलत रहा, मगर ओका हम बताए ना कि नौकरिया निकला बाटा है, ओका हम बिगड़ उगड़ के बहिया दी। अब का होए, हम तो पढ़े ना ही लेकिन। हाँ, तो और गोबर काढ़ा, जब तो पढ़े बिना भेजा जात रहा, तब तो हेमन ओमन भागत रहू, हम ना जा पढ़े, हम ना जा पढ़े। आज पढ़े हो तो नौकरी कर तो कम से कम अपन खर्चा तो निकाल तो, महतारी बाप के ऊपर बोझ तो ना बन तो। अब का बताई, कोनो जुगाड़ लगावा, हम तो कहते ही। अब कौन जुगाड़ हम लगाई, कहाँ से लगाई हम, का हुआ सरकार किहाँ जाई हम मांगे कि हम पढ़े ना आई तब नौकरी दे दे, हमरे बिटिया के दे दे, हमका दे दे। तो का हमका बतावे चली आया, फिर जाकर तो और देखा फिर। ये का तू दू जनी बरबरात क्या है? कुछ ना भैया, हम का बरबरात ही। ए भैया, तू पढ़े लिखे बाटे? और का, पढ़े लिखे तो हइये ही। तो यूजीसी वाले फार्मो तुहिन भर देना, तुहिन का नौकरी मिल जाई, तो पढ़े ना बाटे। का चाची, तुहू बहुत पागल। यूजीसी के नौकरी ना लिख रही है। तो? सरकार एक नियम लिखा रही है। के बता दिस तोका नौकरी लिख रही है? अरे, एक ही आदमी आ रहा, उ माइक वाइक लेके ऐसे बोलत रहा, हम सोचू नौकरी बांटत बा कोई। हम ना पढ़ी, तू ना पढ़े, हमका और पगलवा देबू फिर। ये भी ना कहा रहे तनिक पढ़ ले, तब तो स्कूल भेजे जाए, कहीं हम ना जाबे, हम बर्तन माजब, बर्तने माजत रह गयो। का करी लड़के, ये बुद्धि रहीस तो का करबे? तो अब तो बड़ी होई है, अब जा बर्तन माजा, गोबर काढ़ा, ये हाँ, तो अब पढ़ाई दा फिर ना। अब का पढ़ाई दी? अब जब पढ़े के उम्र रहन तब ना पढ़ू, अब जात है पढ़े। हमार इंग्लिश मीडियम में लिखवा दा, हम तेज हो जाब पढ़े में। ओहो जाब, तू गोदा पाबू ना तो सही हो जाबू। दो ठी कोचिंगो लगवाई दा। कोचिंग लगवा दियन कहिया जौन आटे, जइहे कोचिंग पढ़े, जब पढ़ावा जात हन तब ना गई, अब जात यहाँ कोचिंग पढ़े। तो तुहिन पढ़ाई दा, घरे में बैठाए के फिर कतो ना लिखावा तो तेज कर दा पढ़े में, हम पढ़े अलग नौकरी पाई जाई हमहू। अब का नौकरी पाई जाबू, बतावत क्या है? देखा पावा का पौते ना, ना तू नौकरी अच्छा, तोरे दू जने के अम्मी पापा कहाँ बाटे? घरे बाटे न, और कहाँ बाटे? तबे तू दू जने इतना कबाटिया करत बाटे अब। का चाची, अब तुम ऐसे काबू, अब इनका सही बतावत ही तो ये जौन आटे हमरे न ऊपर चढ़ चढ़ के चढ़ लेती हैं। बात तो सही कहत बाटे, आज तो नौकरी बिना झंके खोत बा, कल बियाहो बिना झंके खोए इनका। पढ़े लिखे आइए ना बाटे, कोनो लड़को ना मिले। आज ज्यादा शुभ ना बोला, ठीक है? तू तो चिल्लात बाटू, सही बात बोले, ऐसे इनके मरचा लागत बाटे। का बताई चाची, अब इनका जितना समझाबू उतना इन जौन आटे चूनी चढ़ी जाइए। आजकल के जौन लड़का बाटे ना, पढ़ी लिखी लड़की हेरत बाटे ना कि गोबर काढ़े वाली। अब केकरे चूनी चढ़ी, बताओ पहले तू अब। अब के बतावे इनका, देख ले अब कैसे बोलत हैं। तोरे चूनी चढ़ी है ही? चला, चला घरे, हियाँ का करती है? चला चाची, तू अपने घरे। जाती भैया। आ रही नौकरी दे, जा। नौकरी दे आने तो सहूरो है, नौकरी ले ले। और कहा तब चली आ रही, देखा ना। जा, बर्तन माजे, वहीं बहावा है दुआरे सब। बड़ा है। भाई, क्यों घूम के साले? अरे यार बाबू, घूमे ना करे, कतो काम से करे है। जब देखा तोहका हमेशा संकई दाबे रहत घूमे वाला। का रे ससुर के नाती, हमका ई बतावत है, हाँ। उनका सबे कैसे पता लागत तू तीसरी में तीन बार फेल हा? केका सबे का? तोले जहाँ तहाँ बियाहवा तय होत है। अरे बाबू, हमका लागत है कौनो गाँव के मनई सारन भेड़ खोच देन, उनसे देखी देख नाई गवा, हमार बियाह होत रहन है। गाँव के मनई भेड़ ना खोच दे बाटी, उन्हन टीवी में देख के बतावत रहन कि तोहार बेटवा तीसरी में तीन बार फेल है। अरे बाबू, का बताई, आज हम खेतवा गोड़त रहे ना, तो एक इंटरव्यू वाला है रहन, उ हमसे जोश जोश में पूछत गयो, तो हमहू सब बताए दे। ससुर के नाती, जब पढ़े लिखे ना, ना, तो ई मुंह में डाल दे। का इंटरव्यू देत रहुआ है? अरे, साले। कौनो यूजीसी के कौनो ऐसे कुछ नियम आ, उहे पूछत रहन, उ बारे में हम ई सब ना बताए पाए, का बताई अब? साले ने के ना बतावे पाऊ, तो का करे जानत हो तू इंटरव्यू दी? कौनो तरह झूठ बोल के तो बियाह करावत रहे, साले। लड़की हाई स्कूल पास किया है, अपने तीसरी फेल यहाँ। अरे जाए दे बाबू, कह दे, कह लेंगे दहेज एको न लीन होए। साले नहीं के पढ़ा लिखा है, जौन 10वीं पास के लड़के हेरत बा। 10वीं पास बताए रहे, तब जाके सेठ भरान तो है। चलिए, यहाँ का आदमी दहेज एको लीन जे, बिना दहेज कोई बियाह का? अरे, का करबा दहेज लाइक, बता, बता तू। हाँ, तो कमाती तो हम इतना न तोरे पास पैसवा रखे बाटी, अगर वही में सब लगाए दे बियाह में। ए भगवान, का बताई हम, हमारे सोचे रहे, कौनो तरह जान तो गाड़ी न लेब, गाड़ी एक दमवा मिले, तो वही गहना साना बनवा के बियाहवा कइ देब। अब वो उसत होई के। अरे यार बाबू, लागत हमार किस्मतिये खराब है, हमका लागत है जन्म में हम रड़ुए मर गया, अब अगले जन्म में देखा। किस्मतिये खराब ना है ना, किस्मतिये तू अपने हाथे गोड़ा था, अपन गलती ना देबू, किस्मतिया खराब है, दूसरे गलती देता। अरे बाबू, का दुनिया में पढ़ी लिखी लड़की है, अनपढ़ एको नाई ना, जौन अनपढ़ होए उसी कराई दिया। हाँ, तो अनपढ़ मिले तब तो, तोसी निक तो हर लड़की यहाँ सब कुछ न कुछ पढ़े हैं, लेकिन तू साले जब पढ़े के उम्र रही तब तो निकल जात रहू बैट बॉल ले खेले स्कूल के बहाना कह के, हाँ? अरे तो बाबू, तब वो खेले के समय रहा ने। हाँ, अब का करे के समय है? अब बियाह। नहीं, अबे खेला ना, का करे बियाह में ना तू दुकान यहाँ फिर जा खेला, वो खेलवे काम दे तो का? हाँ, वो खेलवे काम दे, बताओ तो, हमरे समय रुक जितना लड़के रहन, जो ना बियाह गवन हो गया, एक एक लड़के के बाप बन गया। अबे हम ऐसन घूमत आई। घूमबू है ये, जौन सहूर लेके घूमत गया, कौन तरह सेटो करात रहे, जान था, उसट हो गया। अब करू बियाह, साले नालायक, दिन में घूमू और इंटरव्यू दे यहाँ, जान था। अरे तो हो गया गलती का, चला बाबू ना होत गोड़े हाथे गिर के लड़की वाले के मना लेवा जाए, कह जा भैया बियाहवा करा, और हमार बेटवा आगे चल के पढ़ ले। चला ठीक है, बतलाब बेटवा, तो कोशिश करब। चल भाई घरे चल।